मंझिला हमार बीबी क्रीम जवन हम लगाई थे, जौने से हम अतनी गोर भए ही, उ हमार क्रीम खतम होइ गया है। कौनो रोज मार्केट चलतू तो वहीं लइ लिया जाते। जवन जवन सामान हम तो कहित है कि खतम भा है, वह सब सामान लिख लीन जौनो पर्ची मा, तो जौने जाए दुकानी पे तो सब कुछ याद रहे। और ई बड़कई ने बिंदी बची है, छोटकई बिंदी खतम होइ गए। चूड़ी उड़ी हमार सबके सब जवन यहाँ की पुरान होइ गई। पहिनित ओढ़ित नहीं, तब भी मंझिला जवन है कि धरे धरे पुरानिन होइ जात ही, तो कौनो रुआ चला जाते, सब कुछ आपन लइ लिया जाते। अरे बहिनी, छोटका हमारो तो सब सामानवा खतम भा है। जब से कटिया बिनिया के चक्कर में परिन, कौनो सामान के कबहू ध्यान ही ना दीन। और जवन है कि शीशो नहीं, शीशो फूट गा है, तनी के मुँह देखे के मन कहे, तो मुँह कहे में देखे, अलमारी के शीशा में तो बहिनी मुँह देखी थे। और हमारो तो माला या पहिने ही, मुला की जवन हमारे एक ठे लंबा लंबा मलवा रहा है, वह एक दिन टूट गवा, तो सोनारे के दिए कहा गुहावे के ताई। चला फिर, हम तो कहत ही कि कौनो रोज का बिहाने चला जाए, दू मिला जाए, कहबे है, चाहे आज जाए, चाहे काल जाए, चाहे परौ जाए, और जौने रोज जाए छुट्टी मिल जाए, वही रोज सब सामान आपन लाए लिए। या मम्मी, या मम्मी, या, आइसक्रीम वाला आवा है, आइसक्रीम वाला सड़क पे आवा है। चला हमका आइसक्रीम लाई दिया, हम आइसक्रीम खाबे, हम आइसक्रीम खाबे, हाँ। अरे सेजल बिटिया, अबे इतनी गर्मी नहीं पड़ते बिटिया रानी कि आइसक्रीम खाए का पड़े। जा नलका पे भर लिया ठंडा ठंडा पानी पी लिया, आइसक्रीम खाए कौनो जरूरत ही ना पड़ी। हम नहीं जानी तो हम आइसक्रीम खाबे, हाँ, हम आइसक्रीम खाबे, हम आइसक्रीम लेबे। सब लड़का लिया ता है आइसक्रीम, रोहित मोहित, अरे सब केहू आइसक्रीम लिया ता है। तू सेजल अब जवन है कि हम आए कहा एक्को चूर मनतू नहीं, अपने मन के करत हो। हम चाहे जितना समझाई दे कि बिटिया या चीज ना खावा करा, मुला तुम मनतू नहीं, वा चीज खाबू जरूर जवन चीज हम मिनहा करबे। हम नहीं जानी हम आइसक्रीम खाबे, हम आइसक्रीम खाबे तो हम आइसक्रीम खाबे, हमका चले यही लगते लिया। नहीं जब आइसक्रीम वाला चला जाए तो सब जनी चलबू का आइसक्रीम लिया हमें। अरे बिटिया, अब जानत हो आइसक्रीम अतनी महंग मिलेला, 5 रुपया के, 10 रुपया के मिलत ही, 1-2 रुपया के तो मिलत नहीं कि चली तुमका आइसक्रीम लाई दी। और हमरे पास खुल्ला पैसा है नहीं, 500 के नोट यह है, वही के धरे यही। अब वही के तुरवाई टूट जाई तो सब पैसा खर्चा हो जाई, समझा करा बिटिया। हम नहीं जानी तो हम आइसक्रीम खाबे तो हम आइसक्रीम खाबे, हम नहीं जानी तो। अच्छा रोवा जिन, रोवा जिन, बड़ी जल्दी रोवे लागत, गंगा जमुना बड़ी जल्दी तुम्हरे बहाए लागत ही। एको चीज का मिनहा करित नहीं कि हाँ ना लिया बिटिया, तो हाँ ई आँस बहाए लागत, यही इतना रोए रोए के मारत यहाँ आँखी खराब कर लियत यहाँ। जा अच्छा बोरिया में भरे धरे यही, जवन हम बाली बीन के लाइन है वहू पीटे यही। जा एक कटोरिया ले जाओ वहू और कह दो कि आइसक्रीम दे दिए तो दे दिए आइसक्रीम वाले भैया, ठीक है? का मंझिला, अबे गोहुआ बटा कहाँ है? अबे तीन कूड़ही लगाए लिहू तो आइसक्रीम वाइसक्रीम चाहे जवन मन कहे तवन खरीदत जायू। पहिले बाट बूट लिया, नहीं का हुआ आधा गोहूँ जवन है टूट जाए तो फिर बटबू का, तो फिर हमका सबका देबू? अरे हे बहिनी, वह तो गोहूँ अम्मा बटी है, जवन काट बीन के धरा गा है। हम तो वह गोहूँ कहित है, जवन हम बाली बीन के लाई नहीं, वह पीटी नहीं, बोरिया में की भर के धरे आई, तो वही का सेजल का बताई है कि वही में से जाए निखार के आइसक्रीम ले लिए जाए के, राशि वाले गोहूँ थोड़ा कहित है। अरे तो हमहू तो वही गोहूँ कहित है, जौने गोहूँ तू कहत या बोरिया में भर के धरे है। ओमा हमार सबके हिस्सा कूड़ी नहीं है का? आय? ओमा हमार सबके हिस्सा कूड़ी कहे के ताई नहीं है भाई। ओ हमार कसा के तुम्हार हिस्सा है आय? कसा के तुम्हार हिस्सा है भैया? घामे में गईन बाली बीन के लाइन हम, पीटिन पछवारिन हम, धारिन हम। हिस्सा कूड़ी कहाँ से तुम्हार पंचे के आई? न तुम्हारा है, न बड़की जिज्जी के है। जे पीटिस बिनिस वह के हिस्सा है खाली हमा। समझू? खेतवा में तनी बाली परी रही, सब गोरू बछरू खाए गए, सब मनई के लड़के बिन ले गए, यक्को रोज गई ना, यक्को रोज गई ना कि जाई चार बाली बिन ली। और अब हम बिन के लाई है, पीट बिन के धरे है पछवार पछार के, तो हम अपने सेजल के कही कहे जाए बरफ ले लिए, तो हम तू हिस्सा कूड़ी लगवावत है, काहे के ताई तुमका दी भाई? अरे तो का हुआ, तुम दूसरे खेते में बाली बीने गए रही हो, जवन हमार सबके हिस्सा कूड़ी ना लागी? जब अपने खेते में बीन के लाई है तो हमार सबके हिस्सा कूड़ी लगबे करी। जो दूसरे कहीं बीने हुआ तो ना लगते, का करे का अपने कहीं गई हो बीने, जो गए यहाँ बीने पीटे पछुआरे यहाँ तो मिले के तो चाहबे करी हमका सबका। तीन कूड़ी लगा लिया, या कूड़ी अपन लाई लिया, वही कूड़ी से चाहे बर्फ खरीदा, चाहे आइसक्रीम खरीदा, चाहे जवन खरीदा, हम सब कुछ ना बोलब। कसक लागी, कसक लागी तुम्हार पंचे हिस्सा। हम इतनी मेहनत कइके बिन के लाइन बाली हम घामे मा, पीटिन पछुआरिन हम, तुमहू गए हो तू, काहे के ताई तुम नहीं गए हो? हम पहिले बताए दे रही, जब तक तीन कूड़ी लाग ना जाई, तब तक एको गोहूँ बिकी ना। हम पहिले बताए दे रही, हाँ। जो हमार सबके खेते से बिन के लाई अहा, अबे खेते के बंटवारा नहीं भा है, तो हमार सबके हिस्सा भवा कि नहीं भवा? हम बर्फ खाबै, अबहीं बर्फ वाला चला जाए, ते सब केहू चलिए हमका बर्फ लिए। तुम बच्ची सेजल अब शांत रहो, अबे हमका इनसे निपटे दियो। हम अतरी मेहनत कइके बाली बिन के लाई अही, चली है हमार हिस्सा बंटवारा करवावे, बड़ी चली है नोखे में यही। तई देखत अहा, तई देखत अहा जिज्जी, अब तुमहिन बतावा, बाली इतने घाम में बिन बिन के लाइन हम, पीटिन पछोरिन हम, धरिन बोरिया में भर के हम, इतनी मेहनत करिन हम, और वहमा से हम अपने सेजल के ताई जब आइसक्रीम लाई दीत है, तो वहमा से इनका काहे बिना एतराज है, हमरे समझ में नहीं आवत है। हम काहे के ताई इनका हिस्सा कूड़ा दी वहमा भाई, न इनका पंचायत देबै न तुमका देबै जिज्जी, हम पहिले बताए दे रही ना। अरे बहिनी, तनी के अम्मा से बात करे लाग रहे ने। का भई, अबे तो दुइनो मिला बतलाती रही हू, सोलहु सिंगार आपन आपन लइके बैठी रही हू। का भई, तिनके बेर में काहे एक ताई लड़ाई झगड़े लागत गई हुआ? तुम्हार सबके लड़ाई झगड़ा तो हमरे तिनका भय समझिन में नहीं अउते। का जनी कब देवरानी जेठानी मिलके बतलावा करत हू और का जनी कब कुकुरी बिलारी की तीना लड़ाई लागत हू। जीजी, अब तुमहिन बतावा, हम यतने मेहनत कइके गोहूँ के बाली बिने अही, पछोरे पीटे अही, धरे अही, तो अम्मा मी से बतावा, हम काहे के ताई तुमका दी, काहे के ताई इनका दी? सही बात कही था कि नहीं कही था? झूठ कहत होई तो बतायो। जीजी, तुम पंचे बतावा, केहू और के में बिने गए रही ही, केहू और के में बाली बिने गए रही, अपने सबके खेतवा में तो बिने गए रही ही कि नहीं बिने गए रही? तो हमार सबके हिस्सा कूढ़ी लागे ना। हम तो कही था तीन कूढ़ी लगा लिए बाली के जौन गोहूँ है, और अपन चाहे बर्फ खरीदे, चाहे आइसक्रीम खरीदे, चाहे जवन मन कहे तवन खरीदे। हम सबे कुछ एको बात बोली तो फिर कहाँ, मुला कि पहिले तीन कूढ़ी लगा दिए, हम सबे अपन कूढ़ी ले ली, तुम पंचे अपन ले लिए, अपन ले लिए। अरे छोटका मंझिला सही बात कहत अहैं, का करबू थोर बहुत जवन गोहूँ पाए अहैं, रहे दिया चाहे जवन ले लिए, इतनी मेहनत भाई है करे अहैं घामे मा, घामे छाहे मेहनत करे अहैं तो रहे दिया, इनका बेच बाच लिए दिया, का करे का है हमका तुमका, जवन घर मा रास भया है बटे बूटे तो खुदे मिली हमका दुइनो मिला का। और फिर हम दो मिला तो भाई गई नहीं खेते कइती, जब से कटविन गवा तब से झांकिन है नहीं गई, मारे घामे में जात रही ही सब टहल घर के करुआई के। तो भाई अब यही जो बीन के लाई है, पीट पछुआर के धरे हैं, तो कवन हक हमार तुम्हार है, वह हमें बतावा। हमें पता रहा, हमें पता रहा तुम पंचे इनहीं कइती बोलबू, इनहीं कइती बोलबू, आज तक कबो हमरे कइती बोले अहा कि आजे बोलबू? यही तो तुम्हार प्यारी देवरानी ही, हम तो तुम्हार कुछ हवे नाही, हम तो तुम्हार पंचे कुछ हवे नाही, हमरे कइती बोलबू का? अरे छोटका, या तुम का कहतू है, का कहतू है? हम ना वनके कइती बोलित है, ना तुम्हरे कइती बोलित है। हम तो जवन सही बात है तवन बताइत है कि हाँ, अपन मंझिला बिन के लाई है, तो कौनो बात नहीं, पीट पछोर के धरे हैं, बेच लिए दिया उनका, बातें खत्म ये है। जिज्जी हो, तुम पंचे लिया चाहे ना लिया अपन हिस्सा, हम तो लेबै, हम तो बंटवाइन के रहबै। हम बाँटब ना, छोटका तू जौने चक्कर में है, इतनी मेहनत करे अही हम, ऐसे फ्री में आवत है, आए, ऐसे फ्री में आवत है। जब तो ना हम बिन के लाई होइत, गोरू बछेरू खाए जाए होते, तब तो ना कौनो माख मलार होते तुम्हें। मुला कि जब हम बिन के लाई है, तब तो तुमका बहुत माख मलार होइगा, आए। यक्को दाना गोहूँ के ना देबे, जाइत है अपने सेजल के ताई बर्फ लिए, देखी त का करत हो। चला सेजल, रोना धोना बंद करा, चला तुका बर्फ खरीदी, देखी कसक नहीं खरीदे देती हैं। चला, चला, हमहू अबहीं तोहरे पाछे पाछे ना आई, तो हमहू ना ही छोटका। हाँ बहन जी, बतावें, कौन आइसक्रीम दी बिटिया का, कौन आइसक्रीम लेबू बिटिया खाए के ताई? अरे भैया, जौन सबसे महंगी हुए आइसक्रीम तोहरे लगे, वही के दे दिया हमारी बिटिया का। हमारी बिटिया महंगी आइसक्रीम खात, सस्ती वस्ती आइसक्रीम नहीं खाती। अरे बहन जी, तब भी 5, 10, 20, 50, 60, 70, कतनी वाली आइसक्रीम दे दी भाई? दे दिया भैया, वही 50 वाली आइसक्रीम दे दिया, आखिर जितना गोहुआ दे अही, वहमा होई तो जाई 50 रुपया। अरे बहिनी, होई तो जाबे करी, मुला 10 रुपया कम परी वहमा। भाई, हमें लागत है 1.5 किलो गोहूँ रहा है कि नहीं रहा है। अच्छा, दिया, दिया, आइसक्रीमिया दिया, पैसवा दे दिया भाई। ले बिटिया, आइसक्रीम खा, देखा मजेदार यह है। यतना के आइसक्रीम हम लइके गाँव में घूमित भले की, मुला कि केहू मनई लिए वाला नहीं मिलते बहिनी। अरे भैया, हम सबे महंगाई चीज लीत है, हमार बिटिया महंगाई चीज खात है। देखा, देखा अपने बिटिया का, कतनी महंगा वाली आइसक्रीम लेहे है ई मंझिला। नहीं कही कि हाँ, लाई दी नंदनी के ताई, नंदनी के ताई नहीं कही कि हाँ, आइसक्रीम लाई दी। मम्मी, हम आइसक्रीम खाबा, मम्मी, हम आइसक्रीम खाबा, हाँ। अरे बिटिया, लेहे है सेजल, लेहे है, हाथे छोड़ लिया, हाथे छोड़ लिया, सेजल लेहे है आइसक्रीम, छोड़ लिया, बड़ी चालाक ही है ये। ओए, ओए, हम तो आइसक्रीम छोड़ लीन, ओए, ओए, हम तो आइसक्रीम छोड़ लीना, ओए, ओए, हम तो आइसक्रीम खाबै। मम्मी, हमार आइसक्रीम नंदनी छोड़ ली, मम्मी, हमार आइसक्रीम नंदनी ले ली, हमार आइसक्रीम नंदनी ले ली, हम आइसक्रीम खाबै, हाँ। तुम्हार पंचे के इतनी हिम्मत होई गई, इतनी हिम्मत पड़ गई कि हमरे हमरे बिटिया के हाथे से आइसक्रीम यहके ताई छोरवाए लेन कि अम्मा हमरे बिटिया के हिस्सा है। नाही, नाही, तुम्हार इतनी हिम्मत होई कि तू हमरे बिटिया के हाथे से आइसक्रीम छोर लेहु। अच्छा हे बहिनी हयू, हमार पैसवा दइ दिया तू, हम चली दूसरे गाँव में, आ तू सब लड़तू झगड़तू फिर। तुम भैया शांति से ठाढ़ रहा बस, शांति से ठाढ़ न रह पावत हुआ तो जा दूसरे घरे, पैसा वैसा ना दिया बस, दूसरे गाँव में जा। अच्छा हे बहिनी, लड़ा जिन, तोहरो बिटिया के ताई हम आइसक्रीम दइ दीत है फ्री मा। लिया सेजल, तुहूँ आइसक्रीम खा, रुआ जिन, खाइ लिया, अब रुआऊ ना। लिया बहिन जी, तुहूँ आइसक्रीम खा। अरे भैया, लड़कवन का देत्या खाते, देखा तो हमार रोई के रोहट मची है, मार झगड़ा कब से मचा है यही आइसक्रीम के ताई। अब आइसक्रीम वाइसक्रीम हमरे गाँव में लइके ना आया। अरे बहिनी, अउबे ना तो कसक हमार बिकरी हुए। तोहरे दुआरे कहत हुआ ना अउबे, भले कि मुला आवे के तो परबे करी। गाँव में का हुआ, तुम्हने सबके तो लड़का है नहीं, बहुत लड़का है, प्रेम से आवत ही लियत ही पैसा से। लिया खाए और हम चली। अब ठीक है ना, अब हम चली। सेजल पाए गई, नंदनी पाए गई, सब केहू पाए गई ना आइसक्रीम। ए भैया, जवन है कि हमार सेजल भले की आइसक्रीम पाए गई, मुला जवन नंदनी हमरे सेजल के हाथे से आइसक्रीम छोरी ही, वहका हम छोरिन के रहबे। हमार सेजल चाहे दुइ दुइ आइसक्रीम खइहें, मुला हम नंदनी का आइसक्रीम खाए ना देबै। ए नंदनी बिटिया, चला भाग चला, भाग चला, आइसक्रीम लइके जल्दी जल्दी चूस डावा, नहीं बहिन चुई जाए, और नहीं बहिन जवन यहाँ तहार चचिया बहिन छोर ले आइसक्रीमिया। हम तो आइसक्रीम खाबै, ओए ओए, हम तो आइसक्रीम खाबै, ओए ओए। खा लिया, खा लिया नंदनी, बड़ी महंग वाली आए। अउ का, सेजल के ताई अपने बड़ी महंग वाली आइसक्रीम लियत रही, या नहीं जानी कि हाँ उनके देवरनिया बड़ी चंटी चालाक है, अबहिन छोर लइ जाए। खा लिया, खा लिया नंदनी, नहीं आवत हुए। हमरे बिटिया के हाथे से आइसक्रीम छोरू, हमरे बिटिया के हाथे से आइसक्रीम छोरू, रहि जा, रहि जा तो बताइत है, हम तुम्हरे हाथे से आइसक्रीम लइ लेते बहिन, अपने सेजल का दी थी। मम्मी, हमारे हाथ से आइसक्रीम छोर ली, हमारे आइसक्रीम लइ ली, हमारे आइसक्रीम दादी लइ ली, हम आइसक्रीम खाबै, हाँ, हम आइसक्रीम खाबै। तुम्हार इतनी हिम्मत होइगे, तुम्हार इतनी हिम्मत होइगे, हमरे बिटिया के हाथे से आइसक्रीम छोर लू, हमरे नंदनी के हाथे से। बाली बीन के लाई रही हू, दूसरे आने खेते में गई रही हू, अपने खेते में तो बाली बीन के लाई हू, तो हमार नंदनी कहे ताई ना खाए भाई। अरे तो तुम्हरे जियंगर होते, तुमहू जातू बीन के लउतू बाली पीटतू, पीट के धरतू गोहूँ, बेच बेच के आइसक्रीम खवाउतू अपने बिटिया का, तुमहू खातू। यक्को रोज निकरू तो ना कि जाई बाली बीन लाई खेते में, झउआ गोरू बछेरू दूसरे के लड़के सब बीनत रहे बाली, तो उनका रोकै ना गयू। हम बीन के लाइन पीट के धरिन, तुमका बहुत माख मलार होइगा कहे का। हमार मतलब है, बाली बीनू कह के कहे मा, दूसरे खेते में बीने गई रही हू, हैं? दूसरे खेते में बीने गई रही हू, अपने खेते में तो बीनियो, तो हमार सबके कूढ़ा लागी। का रे, तोय दुनो कहे ताई कुकुरी बिलारी हस लागी हस, हैं? कुकुरी बिलारी हस कहे ताई लागी, हर घंटा लड़बे लड़बे रहत ही, कौनो कामो धंधा रहत है। ए बूढ़ा, तुम तो शांति से खड़ी रही, हाँ, पहले बताए देत है। अबे हमका पहले इनसे निपटाई दिया तो तुमसे निपटी। का हमसे निपटबू? तो सोचत हुआ कि हिस्सा न लेबै ना, तो हम तो हिस्सा लेबै करबै। काय रे, कौने हिस्सा कूढ़ा के बात होत है? हमका कुछ पता ही नहीं है, कौने हिस्सा कूढ़ा के बात होत है? देखा अम्मा, हम गई नहीं खेते में बाली बीन के भाई लाई है, ये सब केउ एक्को मिला गई नहीं। हम पीट पछोर के धरे है गोहूँ एक बोरिया, तो इनका सब जनी हम काहे ताई बांट के दई दी भाई, हमें बतावा। हमार बिटिया सेजल कही कि अम्मा आइसक्रीम खाबे, तो हम कहीं चला वही गोहूँ से लाई दी। तो ये कहत यहाँ है कि हमहू को हमा कूढ़ा दिया, तो हम काहे ताई इनका कूढ़ा दी? हम कही थी अम्मा, ये केहू दूसरे के में गई रही बीने, केहू दूसरे आने के में गई रही बीने, जवन हमका सबका हिस्सा कूढ़ा ना दी है। आखिर गए तो रही जौने खेतवा में, हुआँ हमारो हिस्सा है। रही जा तो बताई, हमार मोंगरा का होइगा, हमार मोंगरा पहिले चटके तो बताई, तू का दुइनो का जबै देखै तबै कुकुरी बिलारी हस लाग रही है। कौनो धंधा रोजगार तो रहत नहीं जब से कटिया बिनिया होई गए। लिया हिस्सा कूढ़ा खूब ले लिया, लिया आइसक्रीम खा लिया, लिया हिस्सा कूढ़ा खूब ले लिया। पायू, पायू आइसक्रीम खा लिया, खा लिया। और तुमहू आइसक्रीम के भूखी है ना, लिया तुम आइसक्रीम, रुक जा खवाई तो है। लिया तुम आइसक्रीम खा लिया, लिया। अरे दादा रे दादा, यहाँ तो अम्मा दुइनो के अखिए मारे यहाँ फुअर दिही। यही आइसक्रीम के जाते दुइनो लड़ी गोहूँ के ताई बाली की, और आइसक्रीम न खाए का पाई, और हम तो भैया ये आइसक्रीम खाए ली नहीं, ये दुइनो तो खाए का न पाई, आँखी भले फूट गए। अरे अम्मा, तू तो मारी हमार अखिए फुअर दिहू, अखिए तू का मारे का मिला है का? अब तो कबो कुकुरी बिलारी हस ना लड़त जाबू, हैं? अब तो कबो कुकुरी बिलारी हस ना लड़त जाबू। अरे अम्मा, अब कबो न लड़बे, अब कबो न लड़बे, बहुत जवन है कि आँखी हमार फोर के बेकार करियो। चला अब हमका दवाई पट्टी करावे जीजी लाई चला। लिया बच्ची नंदनी, खा आइसक्रीम, आइसक्रीम का हुआ हम लाई ले रहे तो हम खाई थोड़ा। एक ही तोहरेन ताई लीत, मुला कि जवन ये देवरनिया जाए हुआँ लड़ाई झगड़ा करे लागी, यह के ताई हमरे रंज लाग रही। और का हुआँ हम अपने ताई थोरो लियत रहिन ही, तोहरेन ताई लियत रहिन। लिया पकड़ा आइसक्रीम, खा पिया। अरे बहिनी हरी, देखत गऊ, देखत गऊ, कटिया बिनिया में ना कबो लड़ाई झगड़ा भय। और मंझिला का गई गोहूँ के बाली बीन लाई, और पीट पाट के धइ लिहीं गोहूँ, वह के ताई कतना झगड़ा होइगा, कतना बवाल होइगा। देख लिया, अब दू जने की आँखी दीदा फूट गए, अब हमाइन का दवाई पट्टी करावे लइ जाए के पड़ी। यही के ताई कहत रहिन इनका दू मिला का कि लड़ा ना बच्ची हरियो, लड़ा ना, मुला हमार सुना थी कहाँ। हाँ तो भाई बहिनी जीजी हरियो, अब लइ जाई ता दवाई पट्टी करावे। बतावा जरूर जाऊ वीडियो कैसी लगी। वीडियो पसंद आई हो वीडियो को लाइक कर दिया जाऊ, चैनल का सब्सक्राइब कर दिया जाऊ, जने दूसर वीडियो सब जने के लगे जल्दी से जल्दी पहुँच जाए।